अरे राम रे। ए भैया, एक बोतल पानी लेता बच्चा जल्दी से। हम पानी लेके आऊँ। अरे भैया, लेता आवा, नहीं तो सब धोतिया हमारे नाश हो जाए भैया। अरे चला। नाश हो, नाश हो। अरे भाई, भागा जल्दी पानी लावा। अरे भैया, अरे भाई, धोतिया फट गई। का हो? कि अगर डॉक्टर फिल्म बनावत होतेन, हाँ तो? तो सोचा फिल्म के टाइटल के नाम का धरतेन, जैसे कि कभी खांसी कभी जुकाम, हाँ। कहो ना बुखार है। ए पेटू भैया, हियाँ आवा। आवत ही भाई। का बा, तू हमेशा पेटू पेटू कहत रहत है? काहे मारते हैं सब तोका गाँव वाले? पेटू पेटू कह देते, हमहू कह दिन पेटू पेटू। जबान संभार के बोला कर, हमसे बोला करत है। का भवा, का इतना चौड़ियाने है? अरे यार, बहुत दिमाग खराब है मैं। का भवा? कल यार एक जहाँ रिश्तेदारी गए रहे। हाँ। हुआँ एक लड़के रहन यार, का बताई, इतना रद्दी, का बता, महा लंठे रहन है। हाँ, हाँ। ओसी है इतना कहे, भैया, सोफा जो ना लेटे बिना ना होत, बैठे बिना होत है। तो? इतने सार मारिस दुइ हाथ, कहत, ई बात हमरे अम्मी के समझावा। हम कहे, का बा? कहे, अम्मी के बताए दे, हमरे चप्पल पहिने बिना है, मारे बिना ना है, जब देखा हमका मारत है। अच्छा बेचारा, वो चप्पल से मार खात होए। हाँ यार। तबे है बिना कहवे हुआ। बस भाई, ऐसे मुँह लटकाए, सीधा चला आए जो नाटे घरी। कहाँ है मुँह जात रहे? का बताई यार, आज बराते जाए का है। बराते? हाँ। अच्छा यार, हमरो खिए जाए के बराते यार। देखा था, डाई वाई कराई बा। हाँ, वो हम कहे कहाँ काला साँड़ बन गया। मैं एक हाथ लागे ना तो चौड़िया ही जाबे एकदम। बताओ और। सब ठीक है। का बताई यार, कल देखाने ना, कहाँ रहा? उ गए रहे यार, मामी की यार बारात गए रहन। बारात गए रहन यार, हमका उ जो नाटे पप्पुआ बतावत रहन ना, कल तू गांजा पी के उल्टा रहा गड़हियो में। यार, उ सबका बता दी थी यार, ओका रोके रहे के ना बताए, सबका बता दी। पूरे गांव में हल्ला होइ गया है। सही है? और का? यार, घरे में सुनी और दिक्कत होए। हाँ, दिक्कत का हो? तू तो कचरा जा तबो। दिमाग ना खा, समझा? तू ना कचरा जाते? हम तो ना कचरा जाए तोहरी। देखे रे, ता मेरे को खदेड़ के मारत ही जा। हाँ, तो वो अंदर के बात है, ओका बाहर लीक करे ना, तो एक ढूंसा मारा फूट जाए। तो हमहू के ना कहना, हम और लीक कर दे, बता देते हैं। हाँ, चला ठीक है, हम जात रहे काम से, बुलाए ले, देखा अगर काम ना होए ना, तो ओका गजबो करब फिर। जा, बना गोबर। ए पेटुआ। का बा भैया? कहाँ भागा जात है? अरे बहुत इमरजेंसी काम है, आज गौनस बारात जाती है, जाते सामान लावे तनी की। अरे इतना इमरजेंसी नाहीं बा कि हमसे 2 मिनट बात नहीं कह सकते। अरे भैया बहुत जरूरी है, 2 मिनट रुक जा तो जान ले नुकसान हो जाए। तो इतना बड़ा बिजनेसमैन ना, यहाँ नुकसान हो गया है। अरे यार, मेहंदी के डिब्बा लावे का है, खत्म हो जाए। अरे मेहंदी के डिब्बा यार हम देवाए देबे। एक ही बात यार सोचा। का हो? कि अगर डॉक्टर फिल्म बनावत होतेन, हाँ तो? तो सोचा फिल्म के टाइटल के नाम का धरतेन, जैसे कि कभी खांसी कभी जुकाम, हाँ। कहो ना बुखार है, अच्छा। टीबी नंबर 1, हाँ। हम ब्लड दे चुके सनम, अच्छा। रहना है अब हॉस्पिटल में, हाँ। बचना ऐ मरीजों, दिल तो कमजोर है, एक हसीना, दो किडनी। अरे यार भैया, हो गया। अरे अब एक ही बचा है यार, अजब मरीज की गजब बीमारी। अच्छा भैया, हो जाए देता यार, हम तो उबिया गए था सुनत सुनत। उबिया नहीं गया भाई, ऐसे ही तो मोबाइलिया चला रहे, दिखाई गया यार, हमके तुहुं बताई दी यार, मजेदार बात यह है ना। मजेदार तो है भैया, पर ये सब फिल्म ना बना पाई, मरीजन से फुर्सत ना पावत होइहैं। अरे तो हम कहत ही कि अगर सोचा कि अगर मरीज के मतलब डॉक्टर फिल्म बनावतेन तो टाइटल इहे धरतेन। अच्छा, हम सोचे डॉक्टर वही करे लगिहैं, जौन डायरेक्टर वही होत न, का करिहैं बेचारे। और डायरेक्टर डॉक्टरी करिहैं। अच्छा, उल्टा हो जाए। हाँ, तनी के फर्क है, टर अउर री। हाँ। हाँ। सही कहा ई। हाँ। अच्छा, अब कहते जाए दे, नहीं भैया मिले ना। अरे रुकते हैं यार, मार डाई वही कराए है यार। हाँ, वो बरतिये जाइत है ना, जानते हैं, चार पाँच ठे सड़ुआइन हुई हैं। हाँ, हम हो लिए चला फिर। नहीं, तोहका सबका ना लिया जाब, नहीं। ए यार, चार पाँच सड़ुआइन में खौर सेटिंगे कराई दे है। अरे नहीं यार, तू रह जा जाए के, तोहका वो कहे हैं कि ना तोहका बराती जाए के। अरे बराती के 12 गोली यार, अरे कपड़ा उपड़ा नया पहिन के चलब यार। नहीं, हम ना कह सकित, अगर वो कहे होइहैं ठीक है, नहीं तो हम ना कहब। अरे सढ़ुआइनी के बात यह है यार, लिया चला दो चार रसगुल्ला, हमहू ओकरे हाथे खाए ले। अरे यार भैया, तू तो जिद्दिया गया है यार। ए यार, न लिया जाबे, जा फिर भाई। हाँ भैया, जाए तो बहुत जरूरी है। अरे माई रे, आज के बाद कभो न जाब बराते। अरे राम हो, अरे भैया, अरे ई पेट हो गया है टुल्लू मशीन, तुरंत उठाए लेत है। अरे राम रे, बहुत आराम मिला भैया। अरे पनीर गरम कइए भाई। अरे भाई, अरे भैया, काउ बराते चला गए, हमका लागत कौनो लगाई दी नजर, पेट छूट गया हमार। अरे भाई, अरे भाई, अरे राम रे, अरे भाई, ये तनिक आराम कइली जाई घरा। अरे माई जी, ऐसे एक हफ्ता पेट झर गए, तब तो हम निपुरिया बेकार के तेरही होइ जाए हमार। का हो बे, बहुत थकान लागत है। अरे भैया, कुछ ना, कल बराते चला गए रहे। हाँ। पेटवा एकदम पानी होइ गया है भाई। तब भी तोका पानी पिए के जरूरत ही ना पड़त होई। अरे मतलब कि पेट झरे लाग, पनीर गरम कइए भाई। अच्छा। हाँ। फ्रिज में जा बैठा, गरम हो गया है तो ना। अरे यार, मजाक ना करा भाई, प्रेशर बन जात ज्यादा बोले, सीख तही ज्यादा बोलत नाहीं ना आज। अच्छा। हाँ। कै दाएं गया? अरे भैया, पूछा जिन, 103 बार हो गया। 103 बार? हाँ भैया, 103 बार हो गया। दवाई वाई नहीं लाया? अरे भैया, दवाई लावत ही, आराम ना करती है। अरे राम रे, ए भैया, एक बोतल पानी लेता बच्चा जल्दी से। हम पानी लेके आऊँ भाई। अरे भैया, लेता आवा, नहीं तो सब धोतिया हमारी नाश हो जाए भैया। अरे चला। नाश हो, नाश हो। अरे भाई, भागा जल्दी पानी लावा। अरे भैया, अरे भाई, धोतिया फट गई, हिम लागत है, गोड़ो हाथ टूट गया पेट झरवाई में। अरे राम रे, अरे माई रे। अरे राम रे, चले तनको हिम्मत नाहीं है। अरे माई रे, यार पेट के को ना झरे भाई। ए पेटू, चलबे नहीं तो आज? अरे भैया, तू सब काहे जले पे नीमक छिड़कत हा भाई? का भा? बैठ जा। का भा हो? अरे भाई, का बताई, कल चला गए रहे बरतिया भाई, पनीर गरम कई के जोन आते पेट छूट गया है, थमते नहीं है। अरे तो और हमका जिन लिया जा। अरे। तब तो ठूसत रहा हो गया बराबर। अरे सब करम आज तोहरे यार, तुम्हें नजर लगाया हमरी। ई रसगुल्ला तन तक पीछे गपा गप, गपा गप, गपा गप खींचत रहा हो, बीसन थी। अरे भैया, कुछ ना खाए, बस पनीर पे जोर मारे रहे भाई, एक आध दू ठे रसगुल्ला खाए ले। तो जितना हम आत उतना ही खाते हैं ना, का करे पेटवा में भर लाए करते हुरले। अरे बहुत दिन बाद भैया बराते जाए पाए रहे, हम कहे खाए ले ही। अरे का ना पता है आजकल का पनीर कैसे बनत है? अरे पता हो तो का करे, खावे के ही। 10 लीटर दूध रहत है तो 50 किलो अरारोट। अरे भाई, कहत है जितने के मुर्गी ना उतने के मसाला लाग। कहो। हाँ। लेकिन एके पेटवा जाम हो जाए जी, कैसे बहाए लाग? अरे मान ला अरारोटवा एक्सपायर रहन हो यार। हमहू लागत। का भाई, तू सब मजा लेत है। ना हे भैया, एक बारात आज यहाँ चलत हो, चला हम भी आज चलब। अरे भैया, हिया देखा था घरे तक जाए थी मशीन ना, ना तू सब बराते लिया जाता है। तोरे बिना स्पेशल बोलेरो लेके आए हैं, चला। अरे भैया, ना जाए पाऊ, जबरदस्ती ना करे, नहीं तो अगर लिया चलता है 10-15 बोतल पानी और बार बार लैट्रिन करे के जगह देख ले, तबे लिया चले। अरे व्यवस्था फुल ही है, नचनी में तोका बुलाए बा, नाचे बिना सथवा। हाँ। अरे भैया, हम खड़ा ना हो पावत ही, नाचब का हो। बेकार है यार। ऐसा का है? अरे जा, जा भैया, फिर। अरे राम रे।